हमहू बियाह के एकदम झंड होइ गया है। का भा का? अब का बताई, मेहरारू के मेकअप के खर्चा नहीं बर्दाश्त होत। हाँ। और बिना मेकअप के मेहरारू नहीं बर्दाश्त होत। का हो? तब बड़ा। अरे चूंटी न ढोए के लइ रहे तोहरी खान कौनो आ रही, चुड़ैल उड़ैल बिन लइ गई। हाँ, दिमाग में ज्यादा खराब होइ गया बाटा। और इतनी देरी के हम तोका लखत रहे, काहे आवत ना रहे? अनियार तो कइ देहा। अनियार होइ गया है तो का दिक्कत है? खाना तोका बनवे के ना बनवे तो हमहिन का है। अबे खानो ना लगा। का बताई भगवान, कौने कैती जाई, कुछ समझ में ना आवत है। जिंदगी एकदम झंड होत चली जाती है हमार। प्रेम भाई, हियाँ कैसे बैठा है यार? तोका हम हेरे तोरे घरे चला गए रहे, तू खेतहरी में बैठा है। का बताई यार, हमार दिमाग खराब है भाई। का भा यार? का भा का? अपने यूपी में जानता है, इतना तगड़ा रंडुआपन फैला है, इतना तगड़ा फैला है कि ना, किस्मत के बात छोड़ा लौंडन के, और ताश के पत्तों में बेबी ना आवत यार। बात तो सही कहा था यार। हाँ। बियाह काहे नहीं कर लेता है? बियाह कर, देखा तो 7 साल से लड़की हेरत ही, केहू कहिए लड़के जौन अब पातर है, केहू कुछ कहिए यार, मना कर देती। सही कहा था यार, लेकिन बियाह करे का उखड़ जे, हमहू बियाह करे ही। हाँ, का भा? का बताई यार, हमहू बियाह के एकदम झंड होइ गया है। का भा का? अब का बताई, मेहरारू के मेकअप के खर्चा नहीं बर्दाश्त होत। हाँ। और बिना मेकअप के मेहरारू नहीं बर्दाश्त होत। का हो? हाँ यार। अरे यार, पर हम खर्चो उर्चो उठा लेब, सब कइ लेब भाई, जानता है, पर कल जानता है, ऐसे बैठा रहे ना, हमरे ऊपर जान ला 70 टन पहाड़ के इतना दुख जौन है फाट पड़ा है। वो कैसे हो? का बताई, एक ठे लड़की जौन आटे इंस्टाग्राम पे मैसेज की हाय लिख के। जैसे हम कल आवे रिप्लाई दे दी, का बताई, इस बात बन जाए। पर यार, वो जौन है प्रोफाइल प्राइवेट के रही और शकल ऐसे रही भाई साहब, अगर भैंस बांधी रहत ना तो वो खूंटा तोड़ के भाग जात। हम कहे वो बताओ, वो प्रोफाइल प्राइवेट करके रखे हैं, कराए दे बियाहवा यार, हमरा होइ जाए। चला देखित कतौ लड़की अगर देखा तो सेट कराइत भाई, फिर और का बताई। नहीं जानता, ये दुनिया गोल माल जाए भैया, नहीं हमार घर आप तो निकल ही न पाऊ। नहीं यार, तोहार दुख हमका देख के बर्दाश्त नहीं होता है भाई, जानता है। हमरे जीजो हरे यहाँ यार, इनका बाबू कह दे यहाँ लड़की हेरे क्या, होइ गया भाई, हेरत हेरत 7-8 साल हेरी ना पावत हम। अब भाई कुछ कमी हो, ये भी ना बियाह ना होता है। अरे यार, तोके कमी देखाता है, इतना बढ़िया, अच्छा खासा हैंडसम आदमी है हम। यार, देखे में तो ठीके ठाक देखाता, लेकिन बियाह कैसे तोहार रुक गई है, हमरे ना समझ में आवत यार। हाँ, दे, हाँ, देखा तो गाँव में तोसी सारे देखे में जो तनिको नानी कहा उनका बियाह होइ है, यहाँ तक कि दू दू ठे लड़कियाँ होइ हैं। ये तो देख देख, अब जान ला दिन पे दिन हम एकदम जान ला खत्म होत चला जात ही। अच्छा ही बतावा, दू हाथ गोड़ तोहरे भाई। हाँ, है तो। दू ठे तो हमरे भाई। बात तो सही कहा था यार। दू हाथ गोड़, दू गोड़ तोहरे भाई, दू ठे हमरे भाई यार, पर पता ना काहे ना होता है माँ बियाह। टेंशन जिन ला, बियाह होए, ओकरे खातिर जिन परेशान हो, जानता है। चला ठीक है भाई, ये सुनत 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 तो 7 साल से जियत चला आवत है। अगर एक आध साल और सुने के पड़े तो निपुर जाब हम, हमका लागत है। अरे ऐसे ना निपुरबे यार, बियाह खातिर इतना दुबरा जिन, बियाह होए तहार। चलो ठीक है भाई, जाई देखी घरे दुआरे का होता है, नहीं जीजा हमरे जानते हैं खड़ूस हैं भाई, बरबराए लगी है यार। नहीं तो है तोरे जीजा तोका, लेकिन मयात है ना यार। मयात है का हुआ भाई, जा तो कोनो काम कुम अढ़ाई देंगे, नहीं कहिए ई साला दिन भर घूमत रहत फलाना ढिमाका, घरे जुबिया रहन ही हम आए बैठी पेड़वा की तरह जुआन हो गया है तनी। अब यार रहत आप कुछ काम धाम तो कराइन पड़े, कम से कम जितना खाता उतना कराइन पड़े यार। अरे यार, अब तू नहीं तरफदारी बतलावे, गाँव के मनई होई के है, हमका जाए दे भाई, हम बताइए। चला ठीक है, जा फिर भाई, हमहू चलते ही फिर, हाँ? जाते ना, का पकड़े ही का तोका? तू का हमका पकड़ दे? बसारा और धमाए, इन झर जात बा पाक के। एक जने कही चला खेते बारी तने घूम ही आवा, मगर आइए ना, ई जून होई गया, नियार होए वाला होई गया, मगर अबे आए नहीं। का सढ़ुआइन? अरे नाही, देखा, अपने हाथे से अगर हमका तू खवाउबू तो फिर नाही खवावे ना, वो कपड़ा धोवावे की ना तो बात होती है, कपड़ा धोवावे की बात होती है। केकर रहा फोनवा? सढ़ुआइन तोहरे दीदी मार हमका जान ला ऐंठा थी जैसे वो हेलीकॉप्टर आवत ना रहन पहले 10 रुपया वाला। हाँ, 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 चभिया ऐंठ दिया तो भागई लागत रहन अगवा मुँह। वैसे तोहरे दीदी हमका जब ऐंठा थी ना तो हमका भागई पड़ा, नहीं फिर बैठा रहा पड़ा डरा तू डरा। केसिया में बुरैया करत बाटे इतना, हमका देखावा पहले। अच्छा रखा, चला फिर, तोरे दीदी बहुत बमकी है। ये का करती है? तोका बैठ के देखत रहे और का करत रहे? अरे भैया, हमार डबल रोल होइ गया है का? हम कहाँ नजर आवत रहे? तू हमरे बहिनी से काहे बतलात, हमें ना समझ में आवत। एक बात बताइ दी, ई बात अपने बहिनी के समझावा तू। देखा भाई, अगर मुर्गी के दाना डाले केहू तो मुर्गी तो आइके चुनबई करे। ज्यादा ना दिमाग ना लड़ावा कर आपन, ठीक बा? का दिमाग लड़ावत है? दिमाग लड़ावत होइत ना तो आज का दिन तुहिन के लड़ा दे होइत। कहाँ हमका लड़ावत है? अरे मतलब कुछ ना, उ जैसे गेटे ओटे में मकानी के कहीं के छुआ दे बस। और तो बोए बाटे, कतो जामा बा एको, कतो हियाँ एक पेड़ बा, कतो हुआँ एक पेड़ बा, इहे काम बा त बा। अरे बिया एक नंबर के लाए रहे, बिया में कमी ना रही, ई हमका लागत चूंटी ढोए लाई गई सब। कहाँ से चूंटी ढोए लाई जाए? और तो इतना बड़ा बड़ा होता है, इतना बड़ा बड़ा। अरे चूंटी न ढोए के लाई गए रहे, तोहरी खान कौनो आ रही, चुड़ैल उड़ैल बिन लई गए। हाँ, दिमाग ना ज्यादा खराब होइ गया बाटे। और इतनी देरी का हम तोका लखत रहे, काहे आवत ना रहे? अनियार तो कही देहा। अनियार होइ गया है तो का दिक्कत है? खाना तोका बनवे के ना बनवे तो हमहिन का है। अबे खानो ना लगाए रहे का? कहाँ? अबे तो आ रहे पूछे का बनाई। आधी रात की ये करे, आधी रात खाना बनाए, हाँ, आधी रात की। असल में उ सड़ुआइनिया फोन कइ दे, हम कहे तनी बतला ली और का। चल अच्छा, उठा हियाँ से। हाँ, उठत तो है ये। जिंदगी भी एक खेल होइ गया है साली। बचपन में जौन रहन कौआ उड़, तोता उड़, मैना उड़, फिर जवानी में नींद उड़, चैन उड़, अब बुढ़ाई नहीं का उड़े, फिर दांत उड़, बार उड़, ये सब निपोरा लाग रहे। का हो सीएम भाई? हाँ हो, का करता है? कोई ना, सुरती बनवत है यार, सुरती से के याद आ गया हमके। का हो? मनई सुरती बनत देख लेंगे, ऐसे दांत फरिए, ऐसे दांत फरिए चल रहे, जैसे भाई तू फाड़ता है। होश से बोले, बता देते, मैं फालतू ना बोला। होश से तो बोलते ही, पर देब ना, ये जान ले, लास्ट बीरा बचे है, ये का हम खा ना, भाई। हम ललातो नहीं, तू खा ले। ललात तो ऐसा तबे रलिया चुई जाती है, देखा तो ही। अब का करे, वैसे हबी नहीं यार, सुरती जनते हैं, हम मोहे माइन जात पानी। हाँ, ले खोद ले, ले थोड़े, ले। दे दे। कौन जात रहा ई? बस ये जाते थे वरिया में यार। हाँ, सेवरिया में तो गोरू बहुत जीव बियाई ले हैं यहाँ यार, चर लेता है धान उन सब। असल में यार का बताओ यार, समझ में ना आवत है, पूरा घेर दिन तबो घुसुर जात है अंदर में। अरे सही से घेरे न होबे न, तबे तोड़ ताड़ के आपे घुसुर जात है सारे। अरे असल में खाए के मोटाउत गए हैं, अब उनके लगे जात खदेड़ के मारे लागत है। हैं? मेन तो यही है। चला ठीक है यार, ये जानता हमार बियाह ना होता है यार, यही ताई परेशान है बहुत हम। हमें तरफ से ना हो तबे सही रहा यार। का कहे? अरे मतलब कहा थे जल्दी हो या सही रहे। नहीं तो का कहे है? अरे ये कहे और कुछ ना कहे। अब देखा भाई, जब कमावे में तबे आदमी सोचिए कि हाँ कमाते तबे शादी करिए, उस पे ना करिए। चला जा, अब ज्ञान न दे हमका, चला जाइए, भाग ले बस। ज्ञान ना देते, जोन बताओ सच्चाई बता। जात है कि नहीं? जात ही। आ जाइए, दिमाग खराब करे।